हेलो, हाँ जानू, ठीक है। और खाना वाना खाइ लू? हाँ, बड़ा हमरो मन कहत रहन मिले का। चली आओ बांसे के ई कोठरिया में, आओ मिला जाए हियाँ। आओ, मच्छर न काटे, आओ पंखा चलाइ देबे, आओ। मास्टर के बेटवा ही है। आओ। अपने संतलाल मास्टर का है? और का, देखत नहीं है, लौंडिया ही तनी ज्यादा चल के बारे में सबके अंदर। इनका टोचिंग करावत है। टोचिंग नहीं बे, हाँ। कोचिंग करावत है। कोचिंग करावत है। का, बड़कवा जान ला इनसे तई ठीक है, उ तई पढ़त लिखत है, लेकिन ई सार एकदम मोटाई के राठा हो चला जात बा। बर्बाद होइ गए। देखत तो ह। बतावा, काल काल के लड़िका मोबाइल काने में लगाए लेहे हैं, हेलो बाबू, हेलो माई, हेलो दादी, कतौ बसवारी लाए, कतौ मेड़े के, कतौ खेतहरी में, इहे तरह बर्बाद होइ गएन। इनका सारन का ना आंधी, ना पानी, ना घाम, कुछ नहीं लागत। लौंडिया ही के आगे जानत है कि नहीं, केथऊ नाही हुआ है, ना खाए के ना पिए के। का घरे में होत है, कौन काम, ऐसे कुछ मतलबे नहीं बा। मात्र हाँ बेबी आ रहे हैं, यह चलता है दिनों रात इनके सबको। कुछ तो है नहीं। कहा, कहा भैया, यह सब समय नहीं है। जुग जमाना भाई बहुत खराब चलता है, जानत है नहीं। नहीं, बहुत खराब समय चलती है। चला संतलाल मास्टर से मिल आई, ढेर दिन होइ गया है। ऐसे बताए दीन जाए कि तहीं लड़कुआ का अपने जौन है देखे रहा भैया। बतावे के परबे कि नहीं, तेरा बर्बाद के तो पेला जइहें तो कहिहें कि केहू जने बतउबो नहीं भैया, गाँव घरे वाले मनई आए। आवा चली मास्टर से तहीं मिली आवा। चला। जाए तो ढेर दिन होइ गया है। चला, चला हो। हाँ। चला वा संतलाल मास्टर भैया बैठा हैं। हाँ बाबा। चला। पवन राज जी, का हाल है भैया? सब ठीक ठाक है भाई। भैया संतलाल मास्टर, जय राम भाई। भैया जय राम। भैया के बाढ़े। का बाढ़े भैया? अरे भाई, उमर बाढ़े यार। क्या बोला तूने? मनई की नहीं बोला जात है। अरे, कुछ समझ बने भैया तू। तो कहा कहे उमर बाढ़े यार। आओ बैठो भैया, आओ बैठो। बैठा। बैठो भाई। बैठो। आवा बैठा भैया। लागत है आज सब एकदम फुर्सते में है, तबे घूमे निकरा है। तोरे हियाँ बरसा है का हो? तोरे हियाँ बरसा नहीं यार। अरे यार, हमरे हियाँ तो इतना बरस गयो, इतना बरस गयो कि खेते के मेड़ ससुर रह गया है, बाकी सब बह गया। तो कैसे है? अरे यार, जौन बरसा पनिया। अरे, ई कहा मेड़ रह गया बा। तो उहा यार, कहा के मतलब रहन भैया हमार। चला ठीक है। और पानी वानी पीबे? अब भैया तोहरे दुआरे आए ही, अब तोहार फर्ज बनत है पानी उनी मंगावा। अब हम का लिख के देई? का बा फर्ज भैया? ए भाई, तू पानी उनी आपन धरे रहा, और बतावा का हाल चाल है, का बतावा? भैया हो, पियासा हो ना, तो पिछरो गड़हिया में भरा है पनिया, लाग पिया दे आराम से। और मटर रखी है, वो लाग दे दे, चबा के पी ले आराम से। मटर? अरे यार, मटर और पानी नहीं पिया जात का? अरे, कुछ गुड़ उड़ ले आए के धरा जाए कि मटर से पानी पीहें? अबहीं गुड़ा नहीं बा यार, भैया ये बरे कहे है। अबे काल पहाड़पुर गए रहा है, 150 रुपया दीन है, का ओके ले आया है? 160 रुपया के दाल होइ गया, तू 150 देहा, 10 उही में कम पड़ गए है। तो कहाँ से आए बतावा? तो पनिया पिए के मटरिया देबे कि मटरिया के दाल? उहे दलिया जौन ला ही कलिया, उहे तो कहत ही। जा लेके आओ। हाँ, जात ही ले आई था। बैठा भैया। और बतावा भैया, का हाल चाल है? सब भाई बहुत बढ़िया है। अबहीं आवत रहे भैया। हाँ। तोहार छोटकुआ लड़कुआ जौन बा, एकदम से यार बर्बाद होइ गया है। का बा भैया? अरे भैया, काने में ऐसे मोबाइल लगाई के कतो वो बसवारी, कतो वो खेतहरी, ऐसे घूमत है, का जनी कैसे फोन में बतलात है। फोन में बतलात है? हाँ भैया। नाही दीवाना भैया, कुछ हेरत रहन होए। अरे नाही भाई, फोन में बतलात रहा नहीं, हम सुने हो, ओमा कहत है, "और बाबू खाना खाया, पानी पिया?" इहे सब कहत रहा नहीं। देख ले भैया, नहीं ओकर कतो समय से देख के शादी बियाह कर दिया। काने से सुने हैं? नाही भैया, अखिया से सुने हैं। भैया मजाक जिन करा, सही सही बताओ, तोका बोलवाई सारे, कहाँ बाटे? अरे यार, मजाक नहीं करत ही भाई, जब कहत ही कि हम अपने काने सुन के आवत ही, अपने आँखी से देख के आवत ही। या हमरे साथे भैया अरविंद अकेलो रहन, पूछा। अच्छा भैया अरविंद, आप हमका बताओ अकेला, का सही आटे बतिया? अरे भाई, ना देखे हो तो का करे, तुहे लगा भाई हम उबे करी। सही सही बतलात रहन फोने में। जौन बाबू सोना करेजा का का बोलत रहन सार, हमरे खुदे से नहीं समझ में आवत रहा। ससुरवा हमका बाबू कबो न कहिस। बाबू कहत रहन है। हाँ भैया। अच्छा ठीक है भैया, ओका आज संझा की आवे दे, हम ओसे पूछित कैसे बाबू बाबू करत रहन है। पूछा, बताए तोहका। ओ अगर तनिको झूठ होए दीवाना, तो हमार तोहार एको दिन जमे ना। अरे यार भाई, हमार तोहार कौनो दुश्मनी है का? जौन तोहरे की हम आओ बाप बेटो में झगड़ा लगा हुआ। आज के जुग जमाना में दुश्मनी नहीं रहत भैया, तबो दुश्मनी पैदा कइ लेत ही। बतिया आपके सही है, लेकिन ओका जब संझा की आवे, तो ओका मोबाइल लइके चेक कइ लेहा। हाँ। खुदे जान जाबे कि केतना सही है, केतना गलत है। ठीक है भैया, आवे जा सारे का संझा की, आज आवे जा तो बताई। भैया हो। हाँ। यार, पनिया सब झुराए के रहा, रहबे नहीं होए, बरे नहीं लाए, कुछ नहीं लेके आई। अरे, गड़हियो झुराई के पूरा? पूरा एकदम झुराई गयो, बड़ा बड़ा दर्रा फाट गया है। दर्रा फाट? हाँ, गड़हिया में दर्रा फाट गयो, झुराई गई ना एकदम से। जौन अरुइया बोई रही, ओहमा के सहेड़वा जौन बनवाए रहे, वही के ससुर लिए तो क्या पानी पिए की इज्जतिया तो सब लइ लेहा दुअरवा पर। वो सब चूकी गवा, कहाँ से होई, गदेला सब खाई गए कि वहाँ धरे यहाँ। बतावा, काल संझक बना रहना, दोपहर होइ गया है, कहाँ से रहि जाए? इज्जतिया तो साले माटी कइ दे है। ए भैया, न तोहरे हम गड़ही पानी पी पउबे, ठीक है, न तोहरे अरुई के हम सहेड़ा खाए पउबे। ए जौन अटर मटर कहत बाटे ना, ई लई जा पेटवा हमार ना ऐसा करे कि हम दवाई न दवाई करा पउबे। अब हम सब चलत ही आपन, लेकिन ध्यान तू रखे रहा, ठीक है? आप भाई पानी पत्ता अपने जोगाए रहा, आप घर भर खाया पिया, हम सब भाई चलत ही, आप जौन कहे ओकर ध्यान देहा, नहीं तो लड़किया हाथे से निकल जाए, तो फिर जान ला भाई, फिर बहुत परेशान हो जाबे। जात तो है भैया, नाराज जिन होया, जौन गलती होवे माफ कर। नहीं भैया, हम नाराज नहीं ना, हम तोहरे गलती के माफी देत ही, माफी देत ही। अब जौन होए फिर मिला जाए तो बताओ। जवाब तक आईनी बाईनी बोला था अरे हमसे। आईनी बाईनी नहीं बोला था, चमड़ा का जबान है, पहले बहिने बाईं होई ये का कही। हमारे का पत्थरे के जबान है, जो अरे कुछ निकलत है। अरे तो हम ही नहीं कहा था भाई, हो गया, हम चलते ही अब दरवाजे पर चला जाए। हाँ, जात है भाई, चला जाए। खनवा बन गए बाबू? बन त गा है, कहाँ गए रहे हैं? अरे तनिक वो आ रहे हैं, दोस्त आ रहे हैं पहाड़पुर से, गए रहे मिले वो नहीं। का रे, तोर रोज दोस्त आवत रहत ही, इतनी बड़ी दोस्ती है तोर? अरे बाबू, दोस्त हैं, अब स्कूल जाइत है, अब साथे लिखत पढ़त ही। खाना उना के सुधिया है? खाना तो पहले मतलब खवाए दे यार, का खाए? हाँ बाबू। खाना उना खाबे कि ना खाबे? अरे बाबू, पेट भरान है, खाना उना ना खाबे। अरे अबे सुबेरे तो नहीं खाए। अरे दोस्त के साथे नाश्ता वास्ता कइले है बाबू। अच्छा चल पहुड़, आज तो हमारे लगे पहुड़ दे। पहुड़ आज नहीं। पहुड़ नहीं। देखी यार, मोबाइलिया चार्ज है कि नहीं, कैसे बतलाब आज। साथे पहुड़ब तो वहाँ आज देखा जाए यार, सोई जइहें तो बतलाब। हेलो, हाँ जानू, अरे नींद नहीं आवत, यह बाबू लगे पौरा है। हेलो, हाँ जानू, बड़ा मन कहत है जानू, अउबू ना का? ई साला बुढ़वा पता नहीं कहाँ से हमरे लगे आइ पड़ेगा, बता नहीं। हेलो, हाँ, कब? बहुत गरमत है बाबू, जाई दुअरवा पहुँच जाई का? सर, यही ठाई हम पहुराई, हमका नहीं गरमत है। तोका गरमत है, तू कहाँ गर्मी बियाती है तोका? आ, देखत है बाबू, पसीना भीग गए बाबू। और रही। गजब बेइज्जती है। हेलो, हेलो, हाँ, खनवा खाऊ? अरे, हमहू नहीं खाए। नहीं खाए आज खाना। हाँ। अरे बाबू, का भा? का भा बाबू? पढ़ाई करे जात है, हाँ? अरे का भा, का भा? अरे बाबू, अरे, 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 अरे बाबू, का भा? बाबू, माई बोलावत है। हाँ? का भा? हाँ। अरे बाबू।